अरे मोरी माई हो, झुन्नी ललवा अउ दरोगवा मिलके सारे बहुत मारी मारे है। अरे छेदी काका, अब तो यह शुक्र मनावा कि सारे जिंदा छोड़ दिहिन, नाहीं त हमें तो लागत रहा सारे गोली मार देहे होते अपने सबका। अबे सुखवा, गोली मार देहे होते तो उ भल रहा, लेकिन सारे जवन ई बेल्ट के मार मारे है ना, ई जान ले सारे एक महीना तक पिराए। सार बनवरिया गजब धोखा दई के फंसाए दिहिस अपने सबका। अपना तो सार भाग गा, अब अपने सब पेलाई गयन। अरे मोरी भैया। अरे छेदी काका, हमहू क तो मारे अहैं सारे। का करी, कौनी खान बर्दाश्त करत हई। ए भद्रकाली। अरे भाग रे सुखवा, डाकू आइगा सार, डाकू। अरे भागा छेदी काका, भागा। अरे डाकू भैया, मारे ना हमें, मारे ना हमरे सबका। अरे कुछ नाई ना हमरे घरे में, कुछ नाई ना, एक्को रुपया नाई ना। का लूटे आया हमरे घरा? अरे छेदी काका, राजू डरा ना, हम होई हम, बनवारी पांड़े। बनवारी पांड़े? हाँ छेदी काका, अरे पहचान ना पाया हमें, जा यार। अरे बनवारी भैया, तू तो यार डरवाइन दिहा हमरे सबका। एक तो काल वैसे हमरे सबका मरवाए है फंसाई के, और फिर आज आया डरवावे डाकू बन के। अरे बनवारी, काल केतना दाए पूछन हमरे सब, केसे बदला लेवइया है, केसे लेता है, नाम गांव पता कुछ ना बताया। और सारे लइ जाए के हमरे सबका हुआँ फंसाए के वो अपना भाग लिया। हाँ, हमरे सबका सारे पकड़ लिहिन झुन्नी ललवा और दरोगवा। ए छेदी काका, हम तोहरे सबका फंसाए के नाय भाग रहन, वो हमरे लेटरिन लाग गए रही ना, तो वही चला गए रहन लेटरिन करे। और ओकरे बदिया आई देखेन तो तोहरे सबके पता ही नाय रहा। अरे का पता रहे, सारे तोरे जाए के बाद हमरे सबका बांध के सारे लइ गए और जवन बेल्ट के मार मारे है, यही जान ले सारे पूरे देह में गोइयां परी बा हमरे। छेदी काका, सुखे भैया, तोहरे सब चिंता ना करत जा, ई जवन मार मारे बा तुहका झुन्नी ललवा ना, एके बदला तो हम जरूर लियब। अरे रहे दिया बेटा, रहे दिया, बदला बदला ना लिए के बा हमें केहू से, जवन होइगा होइगा, रहे दिया अब। अब की कौनी खान जान बच गए बा, नाहीं सारे मार डरइहैं हमें। अरे छेदी काका डरा ना, हम तोहरे साथे हई हो। चोटिया भले तोहरे सबका लागी बा, लेकिन दर्द हमरे अंदर होत बा। हाँ, तोहरे सबका जितना बेल्ट मारे हैं सारे, एक बेल्ट का हिसाब लियब हम। हाँ, बदला लियब उन्हन से सारन से। अरे बनवारी भैया, तोहरे हाथ जोड़त हई, चला जा भैया, हमरे सबका हमरे हाल पे छोड़ दिया। बदला बदला ना लेक बा हमरे सबका अब केहू से। अरे सुखे बेटा, डरा ना, हम हई तोहरे सबके साथे। हाँ, जब तक बनवारी पांड़े जिंदा है, तब तक तोहरे सबका आँच ना आवे दियब एक्को। आज से जान लिया, हम तोहरे सबके बॉडीगार्ड होई। ओ झुन्नी ललवा तोहरे सबका मार के जान लिया, अपने जान के दुश्मनी लेहे बा तोहरे सबसे। पहले हमरे ही दुश्मन रहा, अब तोहरे सबका ही दुश्मन होइगा बा। आ दुश्मन के दुश्मन दोस्त हुआत है। तो यही बात पे आज जान लिया, अपने सबके दोस्ती जौन है अब और मजबूत होई। अरे बनवारी बेटवा, छोड़ा ई सब जंजाल, अब ज्यादा प्रवचन ना सुनावा हमरे सबका, हमरे सबका हमरे हाल पे छोड़ दिया। कौनी खान सुई दवाई कइके अब ठीक आई जावा जाए एक आध महीना में, फिर आपन काम धंधा करा जाए, कौनी खान मजूरी धतूरी कइके जिंदगी गुजारा जाए। हाँ, सही कहत हैं छेदी काका। जा बनवारी भैया, तू जा अपने घरे, आपन देखा, हमरे सबका छोड़ दिया। अरे यार छेदी काका, ई मजूरी धतूरी कइके तू केतना कमाए लेबा, यह बतावा हमसे। ज्यादा से ज्यादा एक दिन के दिहाड़ी केतना मिल जाए तोहरे सबका? 100-150 ना, ओसे ज्यादा तो मिले ना। और यार 100-150 के तो तोहरे सबके दारू मुर्गा होइ जात हो एक दिन के। हाँ, उ तो हइये बा बनवारी भैया, बिना दारू मुर्गा के हमरे सबके चलबे नाहीं करत। अरे, इहे दरुइये पी के तो हमका इहे जियत हई, नाहीं तब तक हमार राम नाम सत्य होइगा हुअत। यही के मारा छेदी काका, ई गरीबी के जिंदगी से बहिरे निकरे के ताईं हम एक ठी बहुत तगड़ प्लान लाए है तोरे सबकी ताईं। अरे कौन प्लान हो बनवारी बेटवा, कौन प्लान? छेदी काका, प्लान इतना तगड़ बा ना कि एक्के दिन के काम बा, एक दिन में काम करबा तो एक साल बैठ के खाबा, इतना रुपया कमा लेबा। ये कवन काम आ हो बनवारी भइया, जे हमा एतना कमाई बा? बतावा भइया, बतावा। अरे, गरीबी से तो हम बहुत तंग आइगा हई। हाँ बनवारी बेटवा, बतावा, बतावा, जवन काम होए राजू, चाहे जेतना मेहनत वाली काम होए, जाने हमरे सब कइ लिया जाए। अरे, ज्यादा मेहनत वाला काम ना है ना छेदी काका। हाँ, जान ले, 1-2 घंटा काम है। अरे बनवारी बेटवा, बतावते यार, अब हमरे रहाइस नाहीं होत बा। बतावा कवन काम है यार, हमरे सब कइ लिया जाए। हाँ भइया, अब कमवा बताओ, हमरे सब कइ लिया जाए, सब काम चाहे जवन होए। हाँ, तो काम ई बा, चल के झुन्नी ललवा घरे में डारे के बा डाका। का? बनवारी बेटवा, राजू, डकैती वकैती करा जाए हमरे सब? अरे रहे दिया बनवारी भइया, ये अपन पलान वलान। हाँ, भूखे मरी जावा जाए, लेकिन ई डकैती वकैती न करा जाए हमरे सब। अरे तोहरे सब डेरा ना, हम रहब सथवा मा। हाँ, सब कमवा हमहिन करब, बस तोहरे सबका हमार सहायता करे के बा। ई जान लिया कि मेन डाकू हमहिन रहब, आ तोहरे सब खाली हमार चेला चपाटी रहबा। अरे बनवारी बेटवा, ई तोहार पलान हमें बहुत गड़बड़ लागत बा, बहुत खतरा एमा देखात बा। अरे छेदी काका, बिना रिस्क के दुनिया में कुछ बाय ना। कहा नाहीं ना, खतरे से खेलने वाले ही खिलाड़ी होते हैं। हाँ, अब जे दूसरे के फंसाए के भाग जाए, उसे बनवारी कहते हैं। अरे सुखे बेटवा, यस बात ही नाहीं ना, हम भागब ना तोहरे सबका छोड़ के यार, तोहरे सब चिंता ना करा। रे छेदी काका, हमें तो एकरे सारे के ऊपर एक पैसा के विश्वास नाहीं ना। हाँ। या सारे पहिले सोच लिया, अच्छा तोहरे सब एकदम सोच लिया बढ़िया से नीक के, कि तोहरे सबका रोज दारू मुर्गा खाए के बा कि वह नून रोटी खाबा। अबे सुखवा, काम तो खतरा वाला देखात बा, लेकिन एक्कै दाएं काम बा, एक दिन काम करा जाए तो साल भर बैठ के खावा जाए। अरे छेदी काका, कई दाईं सार बनवरिया अपने सबका फंसाए चुका बा, एकै तो हमें कौनो भरोसा नाहीं ना। हाँ, हाँ, सोच समझ लिया नीक के। झुन्नी ललवा घर में जनते ना केतना रुपया बा। ए, वकै दू दू बेटवा सऊदी में कमात है, तो वह जोड़ लिया, केतनी रुपया होए वकरे घर में। हाँ बनवारी बेटा, ई बतिया तो सही कहत हा। अच्छा बतावा साफ साफ, तोहरे सब का चाहत हा? तोहरे सब प्लान में शामिल होबा कि ना होबा? नहीं बता दिया सीधे सीधे, नहीं हम जाई अकेले लूट लियब। अरे बनवारी बेटवा, चला जाए, हमरे सब चला जाए, हमरे सब प्लान में शामिल हुआ जाए। अरे छेदी काका, ई का कहत हा? अरे चल बे सुखवा, एक दिन के तो काम बा, एक दिन काम होई जाए सारे, एक साल बैठ के खावा जाए दारू मुर्गा। चला छेदी काका, तू कहत हा तो चलत हई, नाहीं त हमार तो मन नाहीं कहत रहा। हाँ तो बतावा यार, क्लियर करा, नाहीं त हम जाई, हमरे पास इतना फालतू टाइम नाहीं ना। हाँ बनवारी बेटा, हम सब रेडी है, रेडी है, हमरे सब चला जाए, हमरे सब। हाँ भइया, हमहू चलब, हमहू चलब, चला। हाँ भाई, कि हम मर्द वाली बात। चला फिर तैयार हुआ फट्टा धनी। आज चल के झुन्नी ललवा घरे में सारे डाका डारे के बा तो डारे के बा। हमें भाई बहुत हिसाब किताब करे के बा ओसे सारे से। हम जब तुम कहे रहा सार 1500 रुपया दियब, लेकिन अबहीं तक सार अक्को चवन्नी ना देहे बा। चला बनवारी बेटा, अब डाका डारे के तैयारी करा जाए। हाँ, हाँ, चला, चला। अरे मोरी मैया रे दैया, एतनी रुपया! हाय राम, एतना रुपया तो हम पहली बार अपने जिंदगी में देखत हई। अरे सारे सुखऊ, कहत नाहीं रहन हम, झुन्नी ललवा घर में महन्नो रुपया बा। अरे सऊदिया कमाई आ कुली। हाँ बनवारी बेटवा, देखत हा सोनवा चंदिया बहुत ज्यादा बा हो। कुछ ना तो 15-20 लाख के तो होबे करे ई सोनवा। शायद सोनवा केतना महंगा आई गया बा। अरे 15-20 लाख कहत हा छेदी काका, अरे ई करोड़न के माल बा, करोड़न रुपया के। एकै मतलब बनवारी बेटवा अपने सब करोड़पति बनि गएन। आहा। अरे ऐसन हमरे साथे रहबा छेदी काका तो देखे एक दिन तू करोड़पति ना अरबपति खरबपति बन जाबा। का दुलहिन, आज के हमरे मुहारे उपरी आए पारिउ? अरे झुन्नी लाल काका, उ जवन रुपयवा दिए कहे रहे 1500, तो उहे दे देता। बहुत परेशानी बा ये शायद हमरे घर में। सब्जी पाती लावे त पैसा नाई ना को, दे देता दादा वह पैसा 1500। अरे तनी कंगाली आइ गए बनवारी पाड़े घरे में। अच्छा, चला घर में, चला दिया था अलमरिया में से निकाल के तुमका 1500। हाँ, चला दे दिया, दे दिया झुन्नी लाल काका। अरे सारे सुखा, देर ना कर सारे, जल्दी जल्दी कुल रुपया भर ले बोरा में। आई जौन गहना गुरिया बा, यहाँ कुल भर ले। हाँ, भरत हई बनवारी भइया। हाँ, आवा दुलहिन, आवा, चली आवा, ई होरिया। ए मोरी भइया, कौनो आवत बारे का? ए भागा छेदी काका, भइया, झुन्नी लाल काका हुए। छेदी काका, अरे सारे सुखवा कहाँ भागा तो नहन? ए सारे रुपया तो ले चल कम से कम। अरे मोरी माई, ई कौन सार हमारे घर में डाका डारे बा? अरे मोरी माई, डाकू बन के आए बा हमरे घर में डाका डारे।